एक तो समय आ गई। का बहुत सोचत हा बिट्टी के पापा? बैठे। और ही चला रची। का भा, बतावा? इहे सोचत ही बिट्टी के मम्मी। हाँ। प्रधानी कपारे पे आई बाटे। हाँ। अब हम सरवा कई गाँव कोनो काम ना किहे हैं। हाँ। हाँ। जेका जेका कॉलोनी और लैट्रिन बाथरूम बनवा दे, खड़ंजा बनवा दे, हाँ। वो तो वोट दे दे ही। हाँ। लेकिन हम ज्यादातर काम ही नहीं किहे हैं। जेकर नाय बनवाए है, उ कैसे दे हमें? एक ही दाएं तो झांसे में ले ले रहे कैसे? हाँ। पहली बार रहा, लेकिन अब की चुनाव बहुत बहुत कठिन दिखात बिट्टी के मम्मी, वही समझ में नाई आवत है। अरे बिट्टी के पापा, तू का हमरे रहत में टेंशन लेत हा? जौन तोहका परेशानी रहा करे, हमसे बताए देबो करा, हम ओकर खुदे तोहका बताए देबो, ओकर परेशानी कैसे दूर होए। कैसे दूर होई, इहे परेशानी बा, हम नाई समझ पावत है, हमार तो रातों की नींद गायब होइ गई बा। जेका तू कॉलोनी दे दे हा, लैट्रिन बनवाए दे हा, खड़ंजा बनवाए दे हा, जेकरे मोहारा तक, वो तो तोहें वोट देबे करही, तो पक्का बाटे। वो तो दे ही। और जेकरे घरे नाय बनवाया है ना, सबके घरे घरे जेकर जेकर शादी भई, बूढ़ सियान चाहो जे हैं, सबके फोटो खिंचवाए ले, कह दे कि कॉलोनी आवे वाली बाटे, फार्म भरत है। एक ओर से केहू के छोड़ा जिन। सबके जब फोटो खिंचवाए देबा, यही बताए देबा, सब तोहें वोट दे दे ना, इलेक्शन तू जीत जाबा। अरे, सही कहत है बिट्टी के मम्मी। उसे कॉलोनी के चक्कर में तोहें वोट दे दे, इलेक्शन तू जीत जाबा। जीते के बाद उसे अपने घरे, तू अपने घरे। ई हमरे दिमाग में काहे के ना आया बिट्टी के मम्मी बात? तब हम बाटे, हमसे पूछ लेवा करा, ना तो हमसे पहले पूछबे न करो, परेशान हो जाबा। मोबाइलिया हमार कहाँ बा? हाँ, अभी। हमें दे। अरे, हम अब तुरंत फोटो वाले बुलावा, जे फोटो खींचत हो, फटाफट सब फोटो खिंचवा ले। हेलो, हाँ धीरज, अरे हम प्रधान बोलत ही। कहत ही भैया, हमरे गाँव में चला आउत। हाँ, हाँ, खाली फोटो खींचे के बा और फार्म भरवावे के बस। जल्दी ही आया भैया। हाँ, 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 ठीक बा, ठीक, काम हो जाए चाहे भैया। हाँ, अरे जितना पैसे कहबा राजू उतना हम दे, पागल है। हाँ, हाँ, खाली बढ़िया से फार्म भरवाए दिए, फोटो खींच दिए बस। हाँ, हाँ, साथे साथे हम रहा, टेंशन जिन ले। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ठीक भैया, धन्यवाद। काल आई ही। चला ठीक बाटे। अरे बहुत बढ़िया काम के हो बिट्टी के मम्मी। उनकर आज पैसे कौड़ी दे देबो 2-4 हजार ज्यादा ना, वो सब चढ़ाए बढ़ाए दे। कॉलोनी आवे वाली, कॉलोनी आवे वाली भी खुदे सब पगला के दे दे। हाँ?